भैया, फुलगेनवा के मोबाइल रिचार्ज करावे के बाय, अब पैसा हमरे लगे एक्को बाय नाई। कल्हिया फुलगेनवा कहिस है कि हमार मोबाइल रिचार्ज कराए दिहो, नाई तो बात नाई हो पाई। अब बड़के बप्पा कहाँ हैं, कुछ समझ में नाई आवत है। और सुख्यौ नाई देखाए परत है, ना बड़की अम्मा देखाए परत है कि लइ जाई पैसा और फुलगेनवा के मोबाइल रिचार्ज कराई देई। नाई तो फुलगेनवा के मोबाइल अगर नाई रिचार्ज कराएन, वो बतिये करब हमसे बंद कइ देई। कुछ ना कुछ तो जुगाड़ लगावही परी। बड़के बप्पा के लगे फोन करी थई, देखी थे कहाँ हैं भाई, तब बताई थई। हेलो, हेलो, बड़के बप्पा। हाँ कल्लू, बताओ, का बात बाय? बप्पा, एक ठो समस्या बहुत भारी आइ गा है। कहाँ हयो, पहिले बताओ, तब बताई हम। अरे ससुर, पहिले समस्यावा तो बताओ, कौन समस्या हुआ है? बप्पा, 200 रुपया चाहत रहा, दइ देत्यो तो हमार काम होइ जात। का रे सारे, तै अबहीं तक 10 रुपया, 20 रुपया मांगत रहे, अब सारे 10-20 छोड़ के सीधा 200 पे आइ गए। आय, का करबे 200 रुपया वा रे? बप्पा, तुहसे हम पैसा मांगित बाटी कि ई पूछित है कि का करब, का नाई करब? पूरा इंक्वायरी करे लागत हो, दियबो कि नाई दियबो, ई बताओ। पहिले बताओ का करे कत्ती चाही, तब दियबे, नाई तो नाई दियबे। बड़के बप्पा, तू हौ कहाँ? यह पुरुब टोलवा बाटी। तो ठीक बा, बड़की अम्मा के लइके हम आइत बाटी। अरे सुन, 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 कलुआ सुन। अरे तू बहुत अच्छा लड़का हो मर्दे, लेकिन तनिके घरी में तू रिसियाई जालो। मने बड़की अम्मा कौन जरूरी है लइके आवे के? कहाँ हो तू? हम आई थे, दई दी थे पैसा बेटा, कहाँ हो? बड़के बप्पा, इहे स्कूलवा के पिछवा जौन नयका स्कूलवा बनत बा ना, वहीं ट्रैक्टर खड़ा बा, वही ट्रैक्टरवा पे हम बैठा बाटी। जल्दी से आई जाओ, तब हम जाई सोनहा बजरिया से रिचार्ज कराई देई हम, तनी काम बा, जल्दी आओ। ठीक है, अच्छा रखते, हम आई थई। अब काम बन गया भैया। और झूठे कहन है कि बड़की अम्मा के लइके आई बाटी, देखियो तुरंते रुपया निकाल दिहन। भैया बहुत कमीना लड़िका बा, जान लियो, बहुत कमीना लड़िका है। अब मने झूठे हमें ब्लैकमेल कराला। अब्बे कहूँ मोटकी के ले आई, उल्टा सीधा कान भर दियाई, बस मोटकी हमरे ऊपर चढ़ाई कइ दी। चली 200 दइ दिया का, काम खतम हुए। त यहाँ ट्रैक्टरवा बैठ के का करथे कलुआ, आय? बप्पा, पहिले 200 रुपया दियो, काम बाय, तब बताई थे। हले सारे, ले 200 रुपया, लेकिन ई पैसवा करबे काव? बप्पा, नाई जनत्यो, कल्हिया फुलगेनवा मिली रही हमसे, कहत रही हमार मोबाइलिया रिचार्ज कराई दियो, और हमरे पैसा रहा नाई, तो हम कहाँ से रिचार्ज कराई? हम कहन बप्पा से कहित बाटी, बप्पा यह साइड पैसा वैसा ढेर लेके घूमत हैं, तो बप्पा से ले ली बाटी, तो वह मोबाइलिया बड़के बप्पा रिचार्ज करावे खोकर। ससुर नहीं कहे, प्यार करबो तू और मोबाइल रिचार्ज कराई हम। बप्पा, एक बात नाई जानत हो, जब फुलगेनवा से हमार बियाह होइ जाई ना, तब हमरे घरा तू अइबो, त गरम गरम रोटी खाए पइबो नाई। अरे अबहीं हम कमाई धमाई नाई बाटी बप्पा, तो तू पैसवा दइ दियबो, तो जब हम कमाबे, तो कुल तोहार वापस नाई कइ दियबे। ना 9 मन तेल होई और ना राधा नचिहैं, जानेउ? ना तू कमाए जाबो, ना तू हमार पैसा दियबो, खाली हमरे मूड़े पे तू तांडव करबो। खाली मोटकी के नाव लइ लइ तू हम्मे ससुर हरदम ब्लैकमेल करा लो। फुलगेनवा के रिचार्ज करावत हो, बिहान के कहबो हमार मोबाइल रिचार्ज कराओ, ओकरे माई के रिचार्ज खतम होइ जाई तो वहू के रिचार्ज करइबो, ओकरे दादा के खतम होइ जाई, ओकरे बहिन के खतम होइ जाई, तो कुल जन के हम ठियका लिहे बाटी। प्यार करो तू, और हम जब पुरबहिया के लगे जाई थे मिले, तो तू जाए के मोटकी गोहराए लावत हो, और मोटकी से हमें कुटवाए दियत हो। ई नीक काम हुए? तू कौनो काम करो तो तोहारे काम में हम टांग नाई अड़ावे जाइला, लेकिन तू हमरे बीच में काहे कल्लू टांग अड़ावलो, ई बताओ पहिले। बड़के बप्पा देखो, पहिला नंबर तो हम केहू घर बर्बाद होत देख नाई सकित। केकर घर बर्बाद होते सारे, ते नाई देख सकते? अब देखो बड़के बप्पा, बड़की अम्मा के संगरी नाइंसाफी तू करलो कि नाई करलो? तोहार बियाह न भय हुअत तो पुरबहा से तू मिलत्यो जुलत्यो, कौनो चीज उन्हें लायक लेत्यो देत्यो तो हमें नाई तकलीफ रहा। लेकिन बड़की अम्मा ही, जब बड़की अम्मा कौनो चीज मांगेनी तब तू कहलो हमरे लगे नाई बाय, हमरे पैसा नाई है, हमरे ई नाई है, हमरे ऊ नाई है। और पुरबहा जब मांगेनी तो कुल ले जाके उन्हें दे आवलो। ई नाइंसाफी नाई हुए? तू बड़की अम्मा कत्ती एक साड़ी लेके आओ, एक साड़ी पुरबहा कत्ती लेके आओ, हम्मा कौनो तकलीफ नाई है। लेकिन तू पुरबहा कत्ती साड़ी लेके आओ, बड़की अम्मा कत्ती कुछ नाई लेके आउते जब, तब हम कैसे बर्दाश्त करी? तो हम घर बर्बाद होत नाई देख सकित ना बड़के बप्पा। और हमार रही बात, हमार तो भाई बियाहवे नाई भय बाय, तो हम तुमसे मांग लीत हई, बड़की अम्मा से मांग लीत हई, तो हम फूलगेनवे कत्ती करीत हई ना। अब फूलगेनवा से हमार अगर बियाह होई गा बड़के बप्पा, तो जान लियो अगर हम दूसरे लड़की फिर पटाई तो हमार गलती है। यही के नाते बड़के बप्पा कहित हई, प्यार मोहब्बत के चक्कर में परो, लेकिन बड़की अम्मा से करो। बहरे करबो तो जाहिर सी बात है तोहार घर बर्बाद होई, रुपया बर्बाद होई, और जब टाइम तू ओकरे पीछे बर्बाद करबो तो बड़की अम्मा के टाइम नाई दे पेबो, तो बड़की अम्मा खुदे निकल जइहैं। कल्लू के बतावे के जरूरते नाई है, बड़की अम्मा खुदे हियरे तुहे निकल जइहैं और खुदे पीट के बहार दीहैं। यही के नाते कहित है बड़के बप्पा, तू सुधर जाओ। भैया, बतिया तो ई सही कहत बाय, लेकिन इतना ई समझदार कैसे होई गा, हम इहे नहीं समझ पाइत हई। अब सोचो विचारो ना बड़के बप्पा, जानियो, अब हमें जाए दियो रिचार्ज करावे, हम रिचार्ज कराए के तब आए तुमसे हम मिलित बाटी। मने तुहे कौनो काम धाम नहीं नजर आवाला, हैं? तुहसे कहेन है कि जाए के गोहूँ पिसाए लाओ, तो तू यहाँ आए के पोखरा किनारे बैठा हो स्कूल बनवावत हो, तू मुखिया भा हो, हैं? झिनकू बप्पा, तू सुधरबो कहिया, हैं? तुहे सुधारत सुधारत ना हमार होई गा है एकदम दिमाग खराब। ना तू सुधरे वाला हो, ना हम तुहे सुधार पाइब। 24 घंटा पकार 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 ई मोटकी हरदम करते रहत ही, और एका कौनो काम नाई है। देखो, देह भर तो जराओ ना, एक बात जान लो झिनकू बप्पा, चला जाओ इज्जत से, इज्जत से चला जाओ और गहुआ पिसाए लाओ ना। आज खाना के भात भर बनाए धई दिए बाटी और रोटी जो तो मांग्यो, तब फिर जान लो हमसे बुरा केउ होई नहीं, यहो जान लियो। और यहाँ का करे तू आ, हैं? यहाँ पुरबहा गोहराए रहो का मिले कत्ती? हे भगवान, 24 घंटा रे मोटकी तोरे दिमकवा में पुरबहिये घूमत ही, आय? तोर काव बिगाड़े ही पुरबहिया? आहा, जब हम कह दीत हई, त तहरे मरचा लागत है। काव बिगाड़े ही? भतरा काटो नहीं के, हमार घर बिगाड़त ही, अब तौने काव करे बाटी। चला जाओ इज्जत से, नाई तो तहार आज, तहार जौन हाल करब कि तुही काव जनबो। चला जाओ इज्जत से। जाइत है झिनकू क अम्मा, यतना गुस्सावा ना करो यार, बड़ी सुन्नर लागत ही तू आज। हमें पलझावे के कोशिश ना करो, जानो? जाए के गोहूँ पिसा के लेके आओ, तो रोटी बनाई और खाओ। ठीक बा, जाइत है। भौजी, पालागी। खुश रहो सुखे भैया, खुश रहो। और कहो हाल चाल? भौजी, बनवारी भैया कहाँ मार तिलमिलाते गइन हैं? मने कुछ फिर कई दीन है का लफड़ा कौनो? अरे नाही भैया सुखे, या घुनहवा से हम और परेशान होइ गए बाटी। यन्हे कहें जाओ तू गोहूँ पिसाए लाओ, अइया है आई के स्कूले पे स्कूल बनत बा, तो ये स्कूल आहे दिया है, मने ये स्कूल बनवावत है, प्रधान भा है, हैं? लई जाए गोहूँ वोहूँ पिसाए के लाए घरे धई दिए, ओकरे बाद जाते नहीं जहाँ घूमे को घूमे। और कहाँ जइहैं घूमे? पुरुब टोला के सिवाय और इन्हें कौनो टोला नजर आवत है? भौजी, कल्हिया बनवारी भैया तुहें कत्ती साड़ी लाए रहिन, उ सड़िया नीक नाई है का? पहिनियो नाई? नाई भैया, हम्मा कत्ती तो सुखे भैया कौनो साड़ी नाई लाए रहिन। का भौजी मजाक करत हिउ? हमरे समनवे खरीदिन है, कहत हैं देखो तोहरे भौजी के ऊपर नीक लागी कि नाई नीक लागी। लेकिन लायक तो दिहिन नाई सड़िया हम्मे। के जाने लायक धरे हुए सरप्राइज दिए हैं, देवे कत्ती। ठीक बा, तब आवे, अब हम पूछित बाटी आज उनसे। अच्छा भौजी, चलित बाटी, हम जाए क तनी कामे, आई तब संझा के घरे तोहरे, ठीक बा? ठीक बा सुखे भैया, ठीक है, चलो। बहिनी साड़ी लइके आइन झिनकू के बप्पा, लेकिन बताइन नाई कि साड़ी लाए बाटी। के जाने धरे हुए, चलब पूछब तब, के जाने लायक धरले हुए।